हे पतोहू, पतोहू, यहीं आवा। का भा अम्मा? काव करत रहू? खाना बनवत रहे। अच्छा, कहत हई ना पतोहू, तू देखा नाई नौकवा हऊ। देखा, ऊ घर देखत हऊ, ऊ बाबू राम बो के घर है, आ ऊ घर देखत हऊ, ऊ महेश के घर है, आ ऊ देखा, ऊ प्यारे लाल के घर है। तू देखा नाई नौकवा हऊ, तोहसे बताई देत हई, नहीं तो अबहाँ हम न रहबै। तू पता लागे यहाँ कूदी जा, वहाँ कूदी जा, वहाँ कूदी जा। और जानत हू, जौन ऊ बाबू राम बो के घर है ना, सबसे भुतही मेहरारू बाटे। मोट के बा हाथी यस, अगर तुहें ऐसे छुई दे ना, तबै भूत होई जाए। ओसे बहिनी तू चार हाथ दूरे रहू। ठीक बाटे अम्मा, तू जैसे कहबू हम वैसे रहबै। हाँ, अरे हमार पतोहू एतनी नगद बाटे। आजकल देखत हऊ जे उतरत बा उनकर बूढ़ा अगर कुछ समझउबो करिहें, ऊपरे चढ़ के बैठ जइहें, कुछ सुनबे नाय करिहें। तोसे हम एक दाएं कहे, तू हमार बात एकदम सुन लिहू। कहत हई ना पतोहू, तोहरे किहाँ से हम्मा एतना दहेज वहेज मिला रहा, देखा काने ओने मका केतना बढ़िया बढ़िया बनवाए के पहिन लिहे कुल। हाँ अम्मा, तबे तो हमार पापा तोहरे घरे शादी करेन है ने। हाँ। कि तहार लड़किया नगद के है, नौकरी करत, कमात धमात है। हाँ। भले 12 घंटा के ड्यूटी करत, का होत है। हाँ, उहे तो, हमार तो इतनी औकातो नाय रही, जितना तोहार पापा दई दिहिन, उतना गाँव देश में केहू के नाय मिला बा। तोहार पापा त हमरे बेटवा के बुलेट दई दिहिन, नौकरी पे एकदम फिदा होई गइन। तो का भा अम्मा, ई कुल तो चलते ही बाटे यार। हाँ, उ कुल तो चलते रहत है। का बनवा बा? दाल चावल भुजिया रोटी बने है अम्मा। अच्छा ठीक बा, अबहाँ जाइत है ना गाँव में नौनिया से पाहुर अहुर बटवाई देई, तब खाइत पीत है। ठीक बा पतोहू? ठीक बाटे अम्मा, जा। ऐसे लागत कबो कुछ आँखिन ना देखेन, बुलेट देखेन, त बियाहे में ई कुल ना चलत, तब काउ चलत आटई? हमें त लागत ऐसा ही कबो कुछ पाएन ना है ना आँखी देखे, त कहाँ से कुछ बोलिहैं? अरे छिनारी की का टूट गया पेटवा ही हमार। हमहू ना ई कुल के चक्कर में फंसर गए। यही कजनी के भतार की गाड़ी कचरा गोली आए बा। जरूर एकरे बुढ़िया के काम होए ई। गाँड़ त टूट गए, छिनारी घिसाई गए कुल। वैसे बैठी त बा इनकर पतोहिया। एक काम करत ही ना, चलत ही आग लगाउब, तबई त मजा आए। रान परोसी होई के, रान परोसी के अपने खुशी देख पाउब का? सुनत रहे बहुत दहेजौ दहेज पाए हईने। चल के देखी का पाए हईन। वैसे हमसे त एकर बुढ़िया हमेशा सलगतई रहत है। चलतही चढ़ाऊ बढ़ाई देबै कि इनकर बुढ़िया केतना देश भरे के छिनार रही। आज झुलाए हईन झुमका, पाए हईन पतोहू बगल पे त। चलतही पतोहू खूब चढ़ाऊ बढ़ाऊ। का देवरानी? गोड़ लागत है दीदी। अरे खुश रह, खुश रह। तोहरे बारे में बहुत सुने रहे कि फलाने के पतोहू आई बाटई, खूब दहेजा दहेज लइके आई बा और खूब सुंदर बाटई। हम कहे चली मिलू लेई, रान परोसी है, हम न मिलब त आखिर के मिले कि नाय देवरानी? सही कहत हौ दीदी। हाँ, अब रान परोसे में हई, कल के तोहे कुछ घटा, हमें कुछ घटा, तू कामे आबू, हम कामे आबू, और के आए कि नाय? गाँव वाले थोड़ा वही। हाँ। अरे देवरानी, तोहरे मुँह में बड़ा दाग बाटई, बोचकी बोचका। क्रीम पाउडर ढेर पोते हऊ का नैहरे में अपने? नाही दीदी, पता नहीं काहे ऐसन हो कतौ नैहरे वाला यारवा त नाई काटे बा? ए, का दीदी तोहूँ कहत हऊ? अरे हमसे का अब लजात हऊ, बतावा। नाही, कुल हम नाई करत रहे वहीं। अब कैसे नाने काने में का तू नकली झुलाए हऊ? सास त तोहार देखे एकदम सोने का झुमका झुलाए रही। हमरे वाला लेहे हईन ने। अच्छा, कहाँ गईन? देखात नाई हईन। गईन कौने नौनिक सहेजई, कहत रहन पाहुर बटवाई। अरे मौका पे चौका मारला। अच्छा, ये बताई, एक बात तोहे कही, अपने सास से कहू जिन। ठीक बाटे दीदी, बतावे। नाही, तू कह देबू, ना बताओ। ए, ना बताई दीदी, तू कहत एक दइया। ई कहत रहे ना। हाँ। गाँव में के एक बुढ़ापा बचा नाई हन, जे तोहरे सास के पटाए न होई। बहुत छिनार रहिन तोहर सास। उनका केहू मड़हा में घेर्राई लई जात रहा, केहू ऊखी में घेर्राई लई जात रहा, कहाँ नाई पकड़ी हइन। तोहार भतरा त तोहरे बुढ़ऊ क नाई है, दूसरे बिरादर ठकुराने में क है। का कहत हऊ दीदी? तब का न, तबे देखा गोर बाटई। तोहार ससुर करिया झांवर, इतना करिया हन, करिखा मुँह में लगाई दे, जनाबे न करे, कहाँ करिखा टिके, अब इतना करिया हन। और तोहार आदमी इतना स्मार्ट, सोचा कैसे स्मार्ट होइए। हाँ, इहो तो बात है। क्योंकि उसकी बॉडी में ठाकुर का डीएनए घूम रहा है। ऐसे ही थोड़ी न, सही बतावत हई। एक नंबर का छिनरी बहेतरी है तोहार बुढ़िया। एकरे पहले देखा भिखमंगी रही ने, हमरे से एक दुआरे आवत रही, टहरत रही, "हे, हे, ता हमार घर आया, ई है।" हाँ, बतावत रहिन तोहरे बारे में, कहत रहिन कि वैसे छुई बस देइहें, तोहें भूत लग पकड़ ले ना। हाँ। कहे जरूर होइहीं। कहत रहिन। ओ जेकर ताक भरल नहीं, ओकरे हैजा होइ जाए, मरी न जायु। हमका कहथिन, उनकर नजर देखा कैसन रहत है, तैरे रहथिन। एक तोहरे जेठान बा, हैसई के होए, हैसई के पातर का। हाँ, एक जनी हईन तो हाँ, कतील के। देखे में नान कहिन, बिच्छी हईन बिच्छी, उनसे बची रहू, गड़िया टेढ़ कई चोकिही ने, त मरा जाबू। अब तू दीदी जाना, तू हम एक बारे में का जाना बाबा, काले त हम आए हैं। हम तो बहुत कुछ जानी थे, लेकिन अबहीं कुल बताई देब तब त होई गे। धीरे धीरे बताऊ। अचार बनाब तोहरे। अब पता ना दीदी, बनाए होइहें, ऐसे चोराए चोराए धरे होइहें। नाही देवरानी, तोहरे उही ने ऐसे सीधे जाबू, दहिने ओरी एक रूम बा, बाएं ओरी अलमारी बा, नीली कलर का डब्बा बा, करिए ढक्कन बा, उही मा अचार रखा बा। कैसन तू जानत हू दीदी इतना हमरे घर एक बार? तोरे बियाहवा में आई रहे ना, तो घर में अपन अंदर बाहर होत रहे। अब इनका कैसे बताई, आई रहे सेनुर टीके, भूते परेते में तो नंबर 1 का है, तू वही जान गई रहे। अच्छा। हाँ। जा तू चट्ठ लिया तू अचरवा। मुहिम ताला मारे हैं, इन कहाँ से लेके आई? नाई देख बत ऐसे कहा ना, तब जिन कहू देवरानी की कुछ बताइन नाई दीदी। अबे तो बहुत कुछ बताई सकत रहे। रहत दीदी, हम अपने नैहरे से तोहरे बिदा खुदई ले आइब। हाँ, लेकिन हम कतऊ और के नाई खाई, तावा गवा ना, जानता हूँ सब भूत परेत कई दे भोगी ही। एक्खे मार बिटिया रही, भूते परेते मरी गई। कैसन दीदी, ई कुली तोहार से जीव अटका रहा था शंका पे? अरे हमार तो बहुत, हम ई कुली में विश्वास करी थे, जानू कि नाई? अगर हम नेबुआ में चोंक दे सुई, तो तोहार जान निकल जाई। आहा, ऐसन ऐसन मंत्र जानी थे न दुलहिन, अगर हम मार दे मंत्र, ऐसे हम पुतला करिए के बनाई थे ना, करिए कैसे भूत बनाई थे कपड़ा के, ओका भर भर के, ओकरे बाद ओमे सुई चोंकी थे, और जेकर नाम लइके चोंक देहे, साल भर के भीतर उ न मरी गए, त हमार नाम बदल दियू। तोरे बूढ़ा का तू साफ कई देइत, पूरा मामला वही सेट हो जाता है। नहीं दीदी, नहीं रहै दे, ई कुल तू करे भी दे। और तोहार जेठनिया जवन बना, इतना गहना गुरिया बनवाए के रखे बा, और बनत मिर्चुक। ध्यान दिहू, तू तो या कुल नकली नकली झुलाए हऊ। आजकल फैशन हो दीदी, सब नकलिए पहिने त असली के पहिने ताटई। हाँ, इहउ बात बा। हे बुलटिया, के करा के मेहमान आइबे का? यही मिलब दीदी हमरे नैहरे से। का? बुलटउ पाए बा? हाँ। अरे भतरा तोहार सफाइये कर्मचारी में त बाटइ, 25-30 हजार कमात है, उलट पुलट कुल दइ देहन तोहार बापू। त फकीरे के घरे थोड़ी न बियाह करे हैं इन्हें, हमार बूढ़ा। अच्छा। इतने अच्छे घरे, बड़वारे घरे बियाह करे हैं। हाँ। अब पता ना इनकरे घरे हम कैसे रह पाई। हाँ, उ त ठीक है बाटे। एको छोटवार बहिन तार होई बताऊ। केथा बिदा दीदी? अरे, हमरा बेटवा एक बड़ा होता, टई कई लेबै। नाई कुछ त बुलटिया त मिलबै क्या रे? सबके थोड़ी न मिले, सबके कर्तव्य रहे, चाहे बुलेट ले बिदे ने। अब तोहार बेटवा कुछ नौकरी करत हो तब त बुलेट पाए। हाँ, कोयला झोंकत है हमार बेटवा कारखाना में। कह दे वहीं एक आँख लहाई ले तब। चली, अच्छा, तोहार जेठनिया आवत आटई। ठीक बाटे, जा। जाता ही। बताए जाए त सुई में सुई चोक दइए पुतला त मनइये मरी जाता। सही बुढ़िया बताए रही है। अच्छा हमार, ये बहुत खतरनाक मेहरारू है, इनसे त हम बच के रहबै, नहीं त हमही के घायल कइ देइहैं। इतनी खतरनाक मेहरारू त हम कबहू देखबै नाई करे है अपने नैहरे ओहिरे में। छोड़ा जाए दे, हमसे का मतलब बा। अरे बाप रे बाप, इतना गर्मी बा है, पियास लग गवा। ए छोटका, एक गिलास पानी लियाउ तो। का भा दीदी? पानी दे दे तू एक गिलास पिए बिदा। कैसन पानी? इतना दहेजा दहेज लइके आए, तोहे पानी देब जा, नौकर है का तोहार? बाप रे, उहे दहेजवा लइके चाटब का हम? उहे से पेट भरे हमार? पहिले त नाई कहू। अच्छा, हमसे छोट हौ, दे नाई सकतू का? हम ना देब, तोहार नौकर ना है, जाए के ले ले, तोहरे हाथ गोड़ खुदई बाटे, पोलियो मार देब का? बाप रे, कैसे बोलत हइन है? रहे दा, हमें सुनावा जिन, चट हम खुदे लेके पी लेबै। त का बोलाऊ है? हाँ, आजू का आई हइन, हमसे टेस्ट देखावत हइन। रह जा, अम्मा के बताउब ने। जा तू कहन बतावा। सही कहत रही मोटकी दीदी, ई त सही में बहुत कंटाइन है, हमसे पानी मांगत हइन, बताए जा। दुनो लगत बुढ़ियो वैसे होए, दुनो सास पतोह वैसे ही हैं। जाए दे, हमसे का मतलब है, हमहू अब उनकर ही बात सुन के चलब ने, इनकर से एक बात थोड़ी न सुनब। हे पतोहू, सुना, यहीं आवा तो। चला, कुल गाँव में पाहुर वाहुर बंटवाई दिहे, सब जने इतना खुश भइन, इतना खुश भइन, सबके देखे एक ठे लड्डू आवत रहा, हम तो डब्बवे डब्बवे उठाई दई दिहे। का भा अम्मा? कहत हई ना पतोहू, तोहार पापा पाहुर दई के एकदम हमार दिल खुश कई दिहन। इतना पाहुर तोहार पापा दिहे रहन कि सब खाए खाए के एकदम गाँव देश वाले निहाल होइ गएन। कहत है न रे, केहू के पतोह उतरी बाटे। उ कुल चला ठीक है, कहत है कनवा में निकाल के दई दे, धई दे इन्हें। अरे बहिनी हट, तू कैसन कनवा मा के निकाल के दई दे? 12 साल से कान हमार छुच्छा रहा, जना अब झुमका तीन तल्लिया चढ़ाई तो तुहे हम निकाल के झट से दई देई। बुढ़ाए दहिया अपना सजत हो, हमार तो कुल निकाल निकाल धरवाए दू है। कैसन बुढ़ाए दहिया सजत हऊ? तू इतनी पातर छीतर हऊ, इतनी मोट मोट तोहरे करधनी ओरधनी हार वार चढ़ा बाटे। अब हाँ चोर ओर आए, कुल चोराई लई जाए, तब का होए? हम घरे में हई, हमें चोर लग जाए? अपनो गाँव भर कूदत हऊ, तब ना झुमका लहरवावत हऊ। ही भतार गाड़ो त हमरो माई निकलिन। अरे पतोहू, उ बात नाय बाटे, तू समझा करा थोड़ा रच के हमार बात। हम बूढ़ पुरनिया हई, तुहे सही राय देहबे। बूढ़ पुरनिया हो तबे सबके लाइन आवत हू, देखावत हू, झुमका पहिने हई हम। हे भतरा घाड़ी का होई गे बा? कहूँ केहू हमरे रहते हाय तो नाय रहा, चढ़ाए ओढ़ाए गए रहा एका। केस पतोहू ऐसे तू कहत हऊ? कैसे कहत हई? सही त कहत हई। बुढ़ाई दइया अपनो पहिने हऊ, हमें ना देत हऊ पहिने भी दे। का करबू तू पहिन के? तुहे देबे करब, तोहरे त कुल समनिया बाटे। अपना सोने के पहिन के झलकावत है ना, हमें नकली पहिन के झूमो आवत है। गाँव देश वाले देखे उहे कहाँ कि पतोहिए कैसे रखे बाटे, तो फूके लाए हऊ। ले ले छिनारी के एक ठो पतोह मिली बाटे, उहो एकदम फूके लाए बाटे। कहूँ हमरे रहते कौनो आके का चढ़ाए बढ़ाए ना दिहन। लागत बा दाल में कुछ काला जरूर बाटे। ओम लाका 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 चू। जेतना ब्रह्मांड के भूत परेत चुरैल बाराम बाराम हो, सब आइ जा। बोल रे भूतवा, बोल, बोल, निकर के बोल। ओहो, भूतवा में ओलिया ये बा, तबई त नेबुआ पियर से करिया होइ गया। जरूर ई भूत करिया काबर होए। बोलत है कि गाड़ी में तोरे चौकी? नहीं मलकिन, बोलत है। हाँ, बोल, कहाँ खाए? तू जहाँ से बुलाऊ वहीं खाई। कहाँ से आई है, पहले ऊ बताओ। बरगदे में से। बरगदे में से कि पिपरे में से? बरगदे में से आए। अच्छा, बड़के बरगदवा में का है का? हाँ, मलकिन। अच्छा, कहाँ जाबे, ई बताओ, जहाँ भेजब वहीं जाबे कि न जाबे? हाँ मलकिन, तू जहाँ कहबू वहाँ जाबे, तू जेकरे कहबू ओकरे गाड़ी में हिल जाबे। हाँ, अगर तू न हिलबा त हम तोहरे गाड़ी में हिल जा। मलकिन, अरे बाप रे, हिल जाबे मलकिन। हाँ, अब समझ में आए न केतना दर्द होत है? हाँ। तोहे जहाँ भेजत ही वहीं जाया और ओलिया जाया ओकरे गाड़ी में ना। ठीक बा मलकिन, चकोइया रख के बतिया तू। हाँ, इतना डेरात है राजू, तोहार हमरे सामने फटत त तू और का उखड़बे? अरे मलकिन, एक दइया त हमार वैसे फाट गई बाटे, दोबारा जिन फारा। लइया तन तोहरे बवासीरिये का परेशान कई दी। अरे नहीं मलकिन, अरे। वैसे मजा आवत आटई तोहरे संगे खेले में। एक काम करा, तोहई अपने ना पड़ोसन खिए भेजत ही ना। ठीक बा। वो हमार पटीदार हईन, और हम नाई चाहती कि ओ आगे बढ़ाई और दहेज पाई गई हईन मजे का। तो तू ऐसन काम किहा, जेकरे लगे भेजब, ओकरे दिमागे में ऐसन घोर दिहा ना, कुल सोना चानी लिया लिया कुल हमका दे ने। हाँ मलकिन, हम लाइक बरगदे पे चढ़ गया। फिर तोहरे गाड़ी में चौकब। नहीं, नहीं, नहीं मलकिन, तोहे लिया के दे। अरे, नहीं, नहीं, मार गोदा बहुत है मलकिन। हाँ, तो रेत ही देबई ऐसे ही। जानत है ना, चौक देब त चला जाबा, अपने मंत्र से फूक देब त जौन बरगदे में बैठत है ना, उड़ जाबा। सोना चानी लइके कहत है कि बरगदे पे चढ़ जाबा। नहीं मलकिन, तोहे दे दे। हाँ, तब जानता तोहार मलकिन मोट हईन, बरगदे पे न चढ़ पइहीं, त बरगदवा के जरिए पकड़ के त लटकिन सकत हिन। ठीक मलकिन। तोहे त रचिक छुअत ही त आ करत हा। गान मार लेता हूँ, छुअत हूँ। अरे चुप रहा, देहे भरे में कटिंग करत ही, खून निकले तब मजा आए। अब माल तैयार बा, अब हिम चुप रहा, बोला जिन, हिम बधा रहा तू। अब जाता ही उनका खियाई देबई, ओकरे बाद मजा आए, नेबुआ गार के उनकरे मुहारे काट देबई। भूत ही भूत, हमसे बड़ा के ये भूतहा परेतहा बा। चला चंपा, चला, लगावा आग। आई हैं एक जनी महारानी बन के बैठी हैं, इन्हें 4 दिन होइ गया है, काम धंधा नाई कर सकतीन का हो? दहेज लइके आई हैं त का दहेज में खइहीं? लोटा पी पी के रख देई ही, हमही माजी कुल। हे पतोहू। का अम्मा? कहत हई घरा केहू आए वाए रहा का? नाही अम्मा, आए त नाई रहा, अउ आए होए त हम त नाई देखे। हाँ, अरे बहिनी जानत हो, नईकी पतोहिया एकदम बउराई गए बाटे। कहा बे बुढ़ाई दइया झुमका झुलाए हो, पटउबू का केहू का? बाप रे, हमहू एक गिलास पानी मांगे, झाड़ू मारत रहे, पियास लग गए, गर्मी के दिन हबई क्या रहा। हाँ। तो कहत हन कि इतना दहेज लेके आई है, तोहे पानी देई, नौकर है तोहार, टेटुआत रहिन है बहुत। हम्मे त लागत बा बहिनी कि ओका कुछ कह धराइत ना दिहिस। तो हाँ अम्मा, ना यही फेर में परी रहत हो, तबे ई कुल होत है जानू, भाखत रहत हूँ हरदम। तू यहर वहर जिन उड़ा करा, तोहसे कह दिए हम जात हई पाहुर बटवावे, तू ओका लखा करा, कहीं केहू आवे जाए ना घरे में, तू जरूर कहूँ यहर वहर लुक लुकात रही होबू। नाही, हम कतौ नाई गई रहे, काम धंधा नाई का हमरे घरे, हम त खुदे नाई जाइत। काम धंधा थइबे किया, जांगर चोराए कहीं बैठी रही होबू, तोहरे न रहत में जरूर केहू न केहू आए बा, हमरे विश्वास होत बा, एकदम पूरा पक्का विश्वास बा। नाही अम्मा, हम नाई जाइत, जना छोड़ के जाब उनके भरोसे, ओ कह देही का हमार कमवा? जाई बैठब तबो करे के परे, यहीं रहब तबो करे के परे। अरे जाए दे, अभी उ नई नौकवा बा, थोड़ा वहू का आराम कई लेवे दे। तू तो सोचत हऊ उतरते मान एकदम चूल्हा चौकी में तुरंत घुस ही जाए। अच्छा, 5-6 दिन होई गए। तो का भाई, 5-6 दिन होई गए? चला बर्तन वर्तन माज ले फट से, नाश्ता वास्ता बनाई दिया। ठीक बा। ठीक। आहा, इतना चौचक भूत देबै न इनकरे पतोहू के कि बूढ़ऊ याद करिहीं। पूरे जौनपुर जिला में ओझाई कराई नहीं, कुछ न होए। बागेश्वर धामई जाए के पड़े इनका, अइसन भूत मारब। कजनी के यहाँ बा देखात नाई न चुरैलिया। अउ एक्कौ बूंद अगर पी लेही न, त हमार काम त होइ जाए। अउ पियाउब त हम चुटकी में, झांसा में अपने त हम यूं लइ लेबै। का भा दीदी? अरे का भा का? वह दिनवा तोहे इतना समझाए, कुछ ओकरे बारे में सोचू? का सोची दीदी, ऐसे फूके लाए हैं दुनो सास पतोह। तो तोहे का कहे रहे? तोहार जेठनिया जवन है, बिच्छी है ने, हाँ। पीछे से ऐसे उठाई के मारत है। नौकरानी समझे है, इतना दहेजा दहेज लइके आई है ते। तो का करे तू नौकरानी भई हऊ? इतना दहेजा दहेज जब पाए हऊ तो का काम करे बिदा तू काम करबू? पागल नहीं ते। चाहत एक हारऊ बेच दे तबो नौकर रखला, ना नौकर मिले हमका रख। हाँ, तेरी की इतना ना गए गुजरी है, नौकरानी बन जाब। जानू नौकर चाकर रखला, हमका बताई दे ना, नौकर हेर के दई देबै। ए, तीन चार ठे लड़कियां पैदा करे है, एक्को बिटिया के भेजब तबो बर्तन माजे कि नाई? हमरे आदमी एक तो पैसवा जाए ओमन। अरे तो इतना सोचबू तब तो होई गया, जंगरऊ बचउबू, पैसऊ बचउबू, तब तो होई गया वहाँ। 1.5 फुटा के था बिदा हइन करिहैं आपन। तोहे बिदा ना एक चीज लेके आई है। काव लियाई हो दीदी? का लियाई है बताई छोटका? हे यार, नेबुआ के जूस। आजकल देखत हऊ इतना गर्मी चलता, तोहार दिमाग गरम होई गए होए बूढ़ा और जेठाने के बीच में रह के ना। तब का किच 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 हाँ, खाने रहत ही। एक बूंद पी के एक गिलास पानी पी ले ना, पूरा भूत भाग जाए। द दीदी तब। आ करा। नहीं तू दे। बस इहे प्यार, इहे मोहब्बत। दा हम गार लई अपने मुँह में तोर समनोई। काम होई गया, काम होई गया, काम होई गया, मजा आई गया, वाह। कैसन दीदी कूदत हऊ इतना? अरे हमहू मन कहा त चाटी लेई। बहुत मस्त बा, दा दुनो। हाँ, ले ले, ले ले। पियब। बूढ़ा के पियाई दू। ठीक बाटे। हाँ, बस चले त। जाई दीदी, नहीं तबे देखी ने, त हमारी कुछ यहीं पकड़ के। अरे का करे, कुछ ही अब कूचे वाली नौबत ही ने आए, कुल मामला हो गया है। ठीक बा, जाई दीदी। हाँ, हाँ। चला वाह, बड़े आसानी से काम होइ गया बा। कुआं खुद प्यासा के लगे आवत, ले पानी पी ले, ले पानी पी ले। बहुत मजा आइ गया बा। एका त ज्यादा पपड़ऊ नाई बेले के पड़ा। हम त सोचे आपन चढ़ाऊ बढ़ाऊ पियाई देबै, ई त तुरंतई चाटी लेहेस। अब भुतही त मजा आए, जेतना गहना गुरिया बा, कुल धीरे धीरे मांग लेब। आखिर होई त जइहीं हमरे बसई में। टाड़ा नाड़ा नाड़ा ना, टाड़ा नाड़ा ना, टाड़ा नाड़ा नाड़ा। पतोहू, अरे बाप रे बाप। तोहे कहे रे काने में देब, तो काहे तू धू ना हमार काने में के? कैसे तुम्हें काने में कह देई हम? निकल। अरे मोरी माई, कैसे तू हमसे छोड़त हम तोर? अरे बाप रे बाप, तो करे तोर हिम्मत कैसे बा हमें तो मारे? भतार के गाड़ो नहीं तो। तोके कह रहे कुल गहना गुरिया देब तो काहे ते देहे नहीं? देबे कि नहीं? अरे बाप रे, देबे कि नहीं? पतोहू, हाँ, बचावा। बोल पहिले, देबे कि नाहीं? देबे, तोका हम कुल देबे पतोहू। चल, जल्दी जा, कूद जल्दी से। अरे बहिनी, भतार के गाड़ो पगलाई गए एकदम। का भवा अम्मा, कैसन हाफत हउ एतना? का बताई कैसन हाफत है, हमरे ऊपरे चढ़ी गइन। कौनो एका भूत ऊत तो नाहीं कइ दिए बा रे? पता नहीं अम्मा, देखत हउ कैसन झटला खोले हई। हाँ, एकदम हमारे देखा हमार जो ए, चुप! भाग यहाँ से! अम्मा, तू ही बझा, जाओ, जाओ, सोचा बोलावा, हम तो जात ही घरे में, माँ गाँड़ फाटत बा। कहाँ जाते रे? अरे बाप रे, यो पतोहिया छोड़ के अम्मा चली गई। कुल गहना गुरिया जल्दी से लियाओ हमार। हाँ, हम तो मैं आज मर्डर कइ देब। अरे बाप रे, हम तोका कुल दइ देब। भाग जल्दी। हम भागी। अरे माई रे। जे हमें इतना मानत उही कुल देबई हम। अपने दीदी के देबई, इनके से थोड़ी न देबई। हे दीदी, हे, हियाँ आवा। का? कैसन हमरे ऊपरा भहरान जात हऊ? अरे, बात ही कुछ ऐसन रही कि भहराइ के पड़ा। का भा? है, तोहरे बदे झुमका लियाई है। झुमका? हाँ। अरे वाह, गजब! एकर का जरूरत रही? हमरे बुढ़िया के ऊपर ना जमे, तोहरे ऊपर जमे। तोहरे पास देखा बटबउ त नाई की है। हाँ, छूछ बाटई। ए, नाई बोलत हईन, ई पूरा भूतवा हमार बोलता। तू इतनी अच्छी हऊ दीदी, हमरे बूढ़ा त हमार एकदम जीव लेत हईन। तब कान हम त अच्छी हबई कि हम सोचत हई ना, तोहार फेवरेट कौनो डिश बनाई, आवा हम तू खाई जाई। ठीक बाटे दीदी, एक दिन तू बनवा, चोरी समय बोलावा, हम जरूर आई। हाँ। चोरी से का बोलउबू? उनके से समनवा का कई लेंगे हो सही हमार? तब का कई लेही? तोहार बाप खुदई राजा आदमी, हाँ। इतना पैसा कौड़ी हर एक चीज। उ कहत रहे रच के 2 मिनट बिदे बुलेटिया के चाबी मिल जाए, जाब नइहरे। एक दिन बिदा लाई ले, तू रतिया भर बिदा लाई ले। हाँ, अरे यार। 2-3 मिनट बिदा का तू लेबू? अबई त इनका नेबुए चटाए है, सोचत हई बेले के रस पियाई देई अब की इनका। चला, अच्छा ही बाटे, तब एक हम लई ले जात, का ले ले? लाई, अबे त ई शुरुआत है, अबे तोहे हार और कुल जाके देबे, काहे तू टेंशन लेत हऊ दीदी? पियास लग गई छिनारी का हमका बहुत जोर से, पानी पी लेई? हाँ दीदी, पानी वानी पी ले। हाँ, बहुत तेज पियास लग गवा है। अब सोना देखे के करे ना पियास लागे छिनारी के, इतने एक हमारा औकात नाई ना, अगर चार जनम लई लेबै अपने भतारे के संगे, नदिया गाड़े के संगे, तबउ एक तल्ला न बनवाई पाउब। तोहे ऐसा झुमका 10 ठी देबै अबई हम। तब का? सही में? तब का? अरे हमार देवरानी, तब तक तोहे आपन करेजा काट के दई देबै। करेजा काट के दे देबू त के कुल पहिने दीदी? हाँ, यह बतिया सहिए कहत हू। करेजवा रहे त बहुत पहिने आए और आए जाए कुल चीजिए ना। अब तो हम तोहार बटबई करी, टेंशन तू तनिको जिन ले। उ कहत रहे कि बुढ़िया कहाँ रखे तोहार हरवा मोटका? कुल पेटी ओटी में धरत हई, जात हई, झोटा उपारे है उनकर। हाँ। कहे है चल दे हमार। मारे हो तू। एक झापड़ मारे हो रहे। आज ना ओका मारा कंटैनिया के। सही में? हाँ। तू जैसे कहबू दीदी उहई होई। अरे हम जानत ही जवन कहब उहई करे, भूतवा बोलत ये थोड़ा बोलत हईन। अगर ना कंटैनिया तोहे कुछ कहे, मारा चट से ओकर उहे दतवई भीतर आई। ठीक बाटे दीदी। हम चाहित है ना मारा ओकर खपचहिया ही अंदर चली जाए। वैसे उ बरस फरस करत नाई कबहूँ पियर मेघा दाँत भबा, मारा भीतर आई जाए दाँत ना। ठीक बाटे दीदी। और धीरे से नाई मारे के बा। करेरा ही मार। ऐसे, ऐसे तो तोरा ऐसे फोड़ दे। हाँ, मजा आए। हमारा ही फोड़ देत हऊ। नाही, तोहार का करई फोड़ब? तू तो बहुत काम के चीज हऊ, इतने जल्दी फोड़ देब त हमहीं चली जाबई। तब जाई हम? हाँ, जा। निकलवाई उनसे आपन गहना गुरिया। हाँ, हाँ, तब का? संझा के लइके आऊ, तोहार फेवरेट डिश बनाउब ना। ठीक बा, ठीक बा। हाँ। अरे वाह, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। अरे वाह, हम केतनी सुंदर लागत हई। चली पहले शीशा में देखी। लागत है सहिया में छोटकी भूत ऊत पकड़े रहा का। अब पता नहीं हम का जानी, कुल भगवान जाने। कैसन ते अकेले बरबरात है? अरे कुछ नहीं मम्मी से अपनी बतियात रहे। बड़ जेठान हो, जेठानी नइया रहे, चट्टी निकली जात हऊ एकदम तू तो। हम चट्टिन है, काऊ चोराई ले तो है? धोतिया हमार के चोराए बा? अरे बाप रे, हम अपने नैहरे से लियाए रहे के तो। लियाए रहू अपने नैहरे से? लियाए रहू? बाप रे, तू छोट छटकवा होए के हमरे ऊपर हाथ उठाई दुहू। मारू डाल, अरे, हे, छोड़ दा। हाँ, छोट छटकवा होई के। छोट है एकर मतलब कुल सामान हमार चोरा चोरा धइल तू से। अच्छा, जात है रची बाथरूम। दे दू छिना ना मार के तो फारी ना कुल धोती हमार। हला, हला, हला। अबे दुपहरे अम्मा के मारे सब संझा होत ला हमई मार देहेस। लागत ना कुछ न कुछ भयो बा है एकरे। अरे वाह, बुढ़िया सुढ़िया तो देखाता ही नाहीं है। कजनी कहाँ चली गई बुढ़िया? देश भरे के छिनार औरत है, कतौ पटी होए, बुढ़वा सुढ़वा लइके गायब भई होए। प्यारे लाल से त हमेशा प्यारे में मस्त रहत है बुढ़िया। ओइसे हमार आदत कितना अच्छा बा, कामौ कई देइत है, पतौ नाई चलत। उहे हाँ का कहावतिया बा, सांप भी मर जाता है और लाठी भी नहीं टूटती है। कितना मस्त आग लगाइत है। सोचा एकरे बेटवा के बियाह परा रहा, तब गए सेनुर टीके, एक्सीडेंट होइ गए। ओकरे बाद एकर पतोहु आई, नेबुआ चटाई देहे, भूत धइलेस, हमें उ गहना लिया लिया दइ देहे, झुमका दइ देहे बा, का पहिनी तबै, पहिने थोड़ो धरे रहबै। अबई ओका कहे है हार दे बिना जल्दिए दे, बुढ़ियो के चटाका मरवाई दे रहे, कितना मजा आइ रहा। सड़म्फो के कहे रहे दाँतई तोरू तोर भई होए, ओइसे उ नमौ तोरे होए, तब टीक देबै तब तोरे उ। अब चली फटाक से टीक देई। अरे बाप रे बाप, ई भतरा गाड़ी कुल के अरे बाप रे। का रे भतार के गाड़ा। अरे बुढ़िया ताई। नाई तहार माई। भतार के गाड़ा। चल भतार गाड़ी। का यारे? का आए रे तोर कुल किया दरा बता, कैसे मोरे पतोह भूत किए रे? ऐसे ही करब भूत, का करबे? हाँ, जरत तो हइबे किए ना, तब तो करबे जाए का, अपन काहे ना घर दुआर संभारते? हाँ, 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 हम जरत हई छिनारी के। हमरे आगे तोरे दुआरे देखत हई रोज बुलेट धरी बा, हमरे हियाँ एक पंचर साइकिल तक नाई ने, त हमका जलन ना होए भतार गाड़ी। ते भतरा गाड़ी जब तक दूसरे के मोहार निहरबे तो का तोरे कुछ छुलनी छाई ले, तोरे कुछ ना आटे। कुछ ना आटे। का भा अम्मा? तोहरी की नैया ना, दूसरे के पैसा पे आन के धन दे के बौराई जाई। दहेज पाए हो, भीख तो मांगत रहू गली गली। हाँ, तोरे तना भीख मांगत रहे गली गली, भीखिए मांगत रहे, तना भूत नाई करत रहे घरे घरे। कैसन तोर ओठवा फूला बा लागत, इहो लात खाए से। हे अम्मा, छोटकी मार दे समय एक झप्पन मार नटाई दाबत रही। हाँ, नटाई दाबत रही, इहे भतरा गाड़ी कुल किहा धरा है। का करे रहीन? का करे रहीन? कैसन पकड़ा त हटा, हमें जाए दे। कहाँ जाबू? टिक टिक के जात हो। मार दे, हमार मुँह फूट गया बा। हाँ, हाँ। ओइसे तू सब हमार कुछ उपार नहीं आई सकतू। नहीं कुछ। सुना, छोटे छोटे तो नोच ले बा। सुनबू? जितना हमार झोटा उपरबू, जितना हमका मरबू, उतना ही तोहार पतोह गहना लिया लिए हमका दे। अब मारत जा, ले तू कहला, उपारा। नहीं, नहीं। उपारा। हमार गहना चला जाए। ऊपर तू कहने खे और हार मिल जाए, ले उपारा। ई भतरा गाड़ी काव कई दिए बा? ऐसन भूत मारे है न बूढ़ा, तोहार आशिक के लोग कुल साफ होइ जइहीं। जब 17-18 आशिक पटाए हउ, बुढ़ाई दे बूढ़ा, तोहई लाज नाई लागत। हे भतार के गाड़ो, कैसन हाथ उठावत हउ हमरे दुआरे, तू खड़ी हो, हम एक मरबू तू। पहले अपन टिकुला सम्हारा बूढ़ा, चुई जाता या धाई धाई। हाँ। थूक लगाई चपकाई ले। तही डढ़ियाई दिए रे भतार की गाड़ी, तबे हमार टिकुली चुआ है। हाँ, ऐसे भूत कई देहे है, जाए अब ऐसे झेला। अब पतोह तहार तड़पे, 2 लाख रुपया देबू तब जाए के सही करब। अरे बाप रे। का रे भतरा गाड़ी 2 लाख मांगत है। सारा कैसो कैसो 2000 आगे ना कबो देखे, 2 लाख इन्ने कहाँ से दई जाए? बुलेटवा बेच दे ना। अब उहे करन के पड़े, बुलेटवा बेचही के पड़े, काहे कि पतोहिया के तो सही करवावन के पड़े ना। तब का ना, नहीं तो भोगे बेचारी। अब बेचारी भोगे, हम लोग के मारत बा, दाँत टूट जाता, आँख लूला लांगड़ होइ जाता, कल के मारे तो निपुड़ जाता, तब का होए? हाँ अम्मा, इहो तो बा, ये जाए चाटे होइहीं ने, नेबुआ सेबुआ। हाँ, कुछ ना कुछ तो जरूर चाटे बाटे। अब का कह सकबू तू? हाँ, का कह सकित है? हे अम्मा हो, एक काम कर तू ने। हाँ। एक आध ठे ओझा ओझा पकड़ा, अच्छा। हाँ, सही कहते, हमरे नैहरवा में बाटे ना। अब हाँ जाए के अपने भाई के यहाँ फोन मिलाए के बतियाइत है, ऐसे काम न चले, पता चले हम लोग सोई रही, आए के चढ़ बैठे ऊपरे निपुट जाई हम लोग। हाँ अम्मा, तू तो भाग दे, तू जवन चीज ना होई जात है। हाँ, वैसे हमार किस्मत ये बाटे, सारा जौन न चाहत तौने होई जात है। चल पहले ओझा के खोजा जाए, वरना हम लोग का निपटाई दे पतोहिया हमार। चल। तब का ना आवे?